चलो, चली, चलो। रुकी जी, आगे चली, हमरा के कुछ लागल बा। अच्छा, ठीक। रुकी। तो कहिया गोहुआ बोए दिहन दादा, ढेर रोज होइए गए नाई खेतवा में। और तनिका टहर के देख आई, कुछ बचा है कि खाइ लिहिन। आहि दादा, कुल सरसोइया चल लीस बपई, का बताई। ई तो बड़वरका झिनवार कइ दी एकदम, झिनवार कइ दी हो, देखो दादा, चल लीस। अरे बाप रे, चलते हम लाइक हूड़ गाड़म, हमार तो कुल चल लीन। गाड़ के गए तब्बो चल लीन। हाँ दादा, ई का बताई। अरे दादा रे, अरे हूड़ गाड़ दिहन ना तब्बो चल लीन। ये देखा तो कुल मार के भुंड दिहे हैं एकदम। हो, फुलात बाटा है, फुलाता ही ना। देखत हो, वही पर वही सरसों छींच के गए हैं, और ये गोड़ मारे मनई गोड़ परा बाटे, ये कौनो आवत है, खोंट के लई जात है, उखारियो लई के बाटे, खोंटियो लई के बाटे। अब हमें दिमाग लगावे के पड़ी, ये नाई काम बनी। हम चलते घरे, अब देखो हम दिमाग लगाई थे, आज जब मिल गई तो हम मरबई करब, मारो वही खेतवा में उल्ट गई हैं बाटे ते। कहने रहनी कि जा तू साग खोट के ले आ, टाइगर के नाती साग खोट के लइ ला हैं। ई है तनका भर पहिले हैं, इनकरे से कुछ देखात नहीं के। देखत हई, जा खोट के ले आवा, ज्यादा से लेके आई है। अरे तू जाए खोट के लेते हैं, वहाँ ढकेलो मारे वाली कोई बात है। बोले रहनी ढेर के लई है, तो तोहरा का दिखाई ना पड़ल। हाँ। जाए से लेके ये आए लेके आइला है तनका भर। जाए से, जाए से। परेशान कर दिया है। का है पंच भैया, का बड़ा रखा जात हो? अरे, मेहररुआ हमार सागे करती परेशान है, मने तंग कर दिए भाई। तंग कर दिए भाई? हाँ। तब जा तो साग खोटे। अरे, चलते वो, सगवा खोटाए लो तो। चलो, तब चली खोटाए दी। आओ, आओ, ऐसन चलो। बात बा तब। अरे, एकदम तो परेशान कर दिए भाई। अच्छा? आओ भैया। चलो, चलो, खोटाए दी, चलो जल्दी, अरे, जल्दी। सगवा तो हरियर बा। हाँ, हरियर तो है ही। हाँ। ओकरे बाद जौन है जी। अरे, का भैया, का? यार, साग खोटावला है कि हमें मारे पीटेला? हम भैया मारे नहीं है। देख। चलो। क्या मरते हम मारे तो है? अरे, हमें असला की क्यों मारे से? ए, तुम काहे मारे हो? अरे यार, ओह नो! तू अभी हमें मार दो, फिर तू कहा तो हम तुम्हें मारे ना है? यार, तू ही मारे हो हमें। नहीं, हम नहीं मारे भैया, हमारा ऐसा नहीं। कि हमें तो कुछ शंका लागल। भाई, तुम्हारे हो भैया, हमें मरबे कियो है। अरे यार, फिर वह, हम काहे मारे तू? अरे, हम एक पीछे लागे चोटिया। तो हमरे पीछे क्यों मारे? तू ही मारे हो ना? हम ना मारे हैं। ए भैया, हाँ। हमें कुछ गड़बड़ लागत है। का भाई? जब लागत है कि जब तू ना मारे हो, हाँ। और ना हम तुम्हें मारे, हाँ। ना तू हमें मारो, तब मारिस के? ये तो सार उड़ हुआ है। क्यों रे? कुछ बात लग रहा है। अरे भाग चली, भाग चली। भाग चलो ना, भाग चली। साग रो पात। अब भाई, एक दाई मारे भाई। साग पात भाई, एक दाई मारे भाई। और छोड़ो, हटाओ। सगवा ये इतना मिला। ये साग कोयला है। का भइल है? एमे साग कह के। का भाई? जा, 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 ऐसे हट जा सामने से अरे, हमरे। तुम पता नहीं कब रहा, हमने देख में भाग जाना। साग भेजले रहली, साग लावे के भेजले रहली। जा, यहाँ से निकल जा, अरे, सही कही तो, एकदम सही कही बा। क्यों रे? अरे, तो हम बोले, चलो हमारे संगे। का कहता रहा, साग कहता रहा, साग खाइले के मन करता, तनिका भर साग लेके आइले हैं। अब चलो हमारे संगे, चलो, आओ, चलो, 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 तब चला, हम देखा तानी। चलो, आओ, चली, चलो। रुकी जी, आगे चली, हमरा के कुछ लागल बा। अच्छा, ठीक। रुकी। हाँ, चलो, ये, चलो, ये हुआ, चलो, चलो। की हो रे? आय हो दादा, केतना के बा? आय हो दादा, काहे मरले हैं हो? हम नहीं मारे हैं। हमरा के मरले हैं कि ना मरले हैं? नहीं, हम नहीं मारे हैं। काहे मरले हैं? अरे ये देखो अरे। के मरले हैं। की हो रे? केकरा पे घरों मार दे, हो लाला मार दे हमें। बताओ भाई। दादा। राय दो, हम नहीं खोले, चलो घरे। आय हो दादा, मारत या। कसवा दी हम। आय हो दादा, ये मारत का हमरा के खेत में लाके। हम नहीं मारे हैं। बात ना समझ। की हो रे? चोट लगल बा। रहा दो, चलो। अच्छा, चलो, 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 चलो। आई हो दादा। हम ना मारे ना। अच्छा, भाग, भाग, भाग। मारा दादा। हम ना मारे ना। हम ना मारे ना। चलो, अब हम जाते हैं घरे। अब तुमसे कचाई गए, अब ऐसे में हम चलते हैं। अब हम सागो ना खोटब। अब चलते हैं घरे। कपड़ा ला। जाई खाए, उखर पारी वहीं। अरे दादा रे। उखर पारी। कसवाई भी है जा, एकदम मने। जा उखर पारी, खाई जा माई ले जाए, तोहके, हमें बिटोर के ले जाए। अब तुमसे हम गाय कचाए। हमहू तुमसे गाय कचाए। हे भगवान, हे यमराज भगवान, अब अपने मेहरारू उठाई हम कचाई गए। परवट हो गए, भगवान, परवट हो। अपने मेहरारू बहुत तंग होइगा है। हमरे मेहरारू दुनिया से उठा ले तुम्हारे। हे महाराज, प्रगट हो महाराज, प्रगट हो महाराज। हे महाराज, प्रगट हो महाराज। क्या बात है बालक, क्या परेशानी है? अरे परेशानी तो बहुत है महाराज। क्या परेशानी है? हमरे मेहरारू दुनिया से उठा ले तो महाराज। अरे बेटा, अभी समय नहीं पूरा हुआ है। नहीं बेटा, समय नहीं पूरा हुआ है। समय नहीं पूरा है? अभी समय नहीं पूरा हुआ है। हे महाराज, तो ये का लेबो तो उठा लेबो। हाँ, ये चल जाएगा।